तू आपन ख्याल रखियो। तोहारी हमका बहुत चिंता लागी रहत है अम्मा। देखा तो चेहरा केतना मुरझाए गवा बाटे। तिनची ढंग से खावा पिया करा अम्मा। अब हाँ अम्मा, भौजी से ज्यादा दब के रहा जरूरत ही नाहीं ना, हम बताइ दियत हई। तिनची रौब में रहियो। अगर वनके सब जनी तोहार सेवा ना करिहैं ना, तो हम तो हई ना तोहार सेवा करे ताईं। हाँ बहिनी। ए माई, जब तहिका लागे कि तुअर पतोह है, तुअर सेवा नाहीं करत है, तो चाहे आधी रात ही रहे, तो तुरंत हमरे लगे फोन लगाए, हम दौड़ी चली आउब। और हाँ अम्मा, वो जौन डिब्बा लाइके देहे है, प्रोटीन पाउडर का डिब्बा हुआ है, वका डेली पिया किहो, तंची शरीर में ताकत ही आई जाए, फुर्ती आई जाए। देखत है, एन्हन बीचे दुबराइ के एकदम खंखाड़ा होइ गए है। ठीक बा बहिनी, पिया करब। अरे बिटिया, तुहिन तो एक ठू हयू कि जवन हमार एतनी चिंता करत हिउ, बाकी आ तीनों भौजैया जवनी हईन, वनहन तो यही चाहत हिन कि हम आज के आजै चली जाई, तब वनहन का फैलहर होई जाए। हाँ माई, ई तो हइये बाटे, लेकिन हम वैसे ज्यादा कई निकाल सकी थी। अच्छा ठीक बा माई, अब हम चलत हई, दियर हुअति ब्याय। ठीक बा फिर बिटिया, चला। अच्छा हे माई, तब उ समनवा दई दे। सामान? कवन सामान बहिनी? अरे हो, हम तो भुलाइन गई रहन बहिनी, रहि जा दियत हई। हना लिया बिटिया, सम्हार के लइके जायु। का रे माई, पूरा बाय ना? हाँ बहिनी, पूरा बा। 1 लाख कहे रहू, 1 लाख बाय। ठीक बा माई, तो फिर अब हम चलत हई। ए हिया बहिनी, वखा जल्दी से बैगिया में धई लिया, ना तुअर भौजी वौजी देख लेइहैं तो गड़बड़ होई जाए। अच्छा तो ठीक बा माई, अब हम चलत हई। ठीक बा, जा बिटिया। अरे बिट्टी, चली जाती है यू। अरे बहिनी, लुकवाई कि नाहीं लुकवाई? हाँ माई, लुकवाई लिहन। अरे मोरी मैया हो, शुक्र बा कि धई लिहे रहन बगिया में, नाहीं कहूँ हमार भौजैया देख लियत तो होई जात बवाल। अरे बिट्टी, हना लिया, तोहरी ताई लड्डू लाई है तिले वाला, कलिहाँ हमरे सब तिलवा चौथ भूखी रहन। अरे भौजी, हम तिलवा उलवा ना खाबे, हम चलत हई, हमें लेट हुअत बा। अब दियर में जाब तो बसा छूट ही जाए। यह दुनिया एक्के बस जात है हमरी वरिया। अरे बिट्टी, ई कवन अवाई जवाई हुए? आवत दियरी नाई भाई कि चली पारियो। हना लिया, खा चारी लड्डू तबही लागे जायु। अरे राम हो, पता नाई हमार मझिला भौजी देखी तब ना आइली ही, पैसा धरत नाई, अब बच्चा को करे लागे हमार बेगिया। ऐसे पहिले चली हम हियाँ से खसक ली, लड्डू वड्डू के चक्कर में परब तब पकड़ाए जाब। हे भौजी, रहाई दिया, लड्डुया धई दिया, फिर आउब कहिया तो खाबे। अरे बहिनी, ऐसन कवन हड़बड़ी परी बाटे कि दू ठू लड्डू ये नाई खाए पावती है? खाए लिया, ले आई पानी पी लिया, चाह वाह पी लिया, पकौड़ी अकौड़ी छान दी, खाए लिया तब जायु। अरे नाही भौजी, इतना मौका हमका नाई ना, हम जात हई, धई लिया अपन लड्डू वड्डू। ठीक बा बहिनी, जब नाई खाए के बा त रहाई दिया फिर जा। अच्छा ठीक बा माई, तब हम चलत हई। हाँ बिट्टी जा, जा समकेरे निकर जा, जाड़ा के दिन हुए ना जाड़ाए लगबो। ठीक बा भौजी, चलत हई फिर। का बात बा, बिट्टी त चौथहे पंद्रहे हरदम आए आए पहुँची रहथिन। अब आवत देर नाय होत, तुरंतै निकल लियाथिन, रुकबौ नाय करतिन कि एक्कौ घंटा रुकै। पहिले त आवती रही, 3-3 महीना रुकती रही, 6-6 महीना जाके नावै नाय लियत रही। अब तो आवत हिन, बस माई से अपने बोलिहैं बतलइहैं, तब के का जानी काहे तुरंतै निकल लियाथिन। कहूँ कुछ गड़बड़ घोटाला त नाय करथिन माई बिटिया। अब हाँ, एक बात और हम नोटिस किहन है, जैसे हम पहुँचन तैसे देखेन बूढ़ा एकदम हक्की बक्की होई गई। अब उनका बिटिया मुँह बाई लिहे रही कोहड़ायस। हाँ, हमका लागत कौनो दाल में काला जरूर बा। अब ई खबर सबसे पहिले हम बड़की जिज्जी के सुनाउब, उन्हीं कौनो दिमाग लगइहैं। बताओ बहिनी, तिलवा चौथ के लड्डू खाए का केका नसीब हुअत है? बहुत भाग्यशाली मनइन का नसीब हुअत है। और हम उनका दिया रहन खाए का त खाबे नाई किहीं, मटका चली गई। अजा खाबू जा, हम खाब, हमार लड़िका खइहैं। धरा रहे कऊ दिन ले खावा जाए, हाँ नहीं तो। अरे मोरी माई रे, अच्छा भा मझिली हमार देखे नाई पाई, नाई जान जात तो बड़ा गड़बड़ होइ जात। बड़ा दुख सहत ससुरवई में बाटी, बड़ा दुख सहत, बड़ा दुख सहत ससुरवई में बाटी, बड़ा दुख सहत। के लइके जइहैं नैहर मोर पाती, के लइके जइहैं, के लइके जइहैं नैहर मोर पाती, के लइके जइहैं। बड़ा दुख सहत नैहरवई में बाटी, अरे दखिनहा बहिनी, का होइगा? बूढ़ा बुढ़ऊ सपरि गए का? ए नाही बड़की जीजी, वहू से ज्यादा खतरनाक घटना घटी बा। अरे मोरी बहिन, का होइगा दादा? घटना घटी बा? दखिनाही, रुक जा कि हमरे खपड़िया पे चढ़ जाबी, तब बतउबी। ए बड़की जीजी, अबहीं क बिट्टी आई रहीन। बिट्टी आई रहीन? काव करे? अरे आओ जीजी, हमहू ना जानित काव करे आई रहीन। आइन, ओनहीं बूढ़ा से मिलिन, ओनहीं से बोलिन बतलानिन, का जानी काव कहिन, काव सुनिन, इहो नहीं हम जानित। हम चली गए रहन लड्डू वड्डू लावे, हम कहन जाई तिलवा चौथिया वाला लड्डुया ले आई, दइ दी खाए के पानी वानी पी लिए। हाँ, तब? तब का जीजी, जैसे लड्डुया लइके पहुँचन दुआरवा, तैसे कहत यही बूढ़ा से, "अम्मा, त हम चलत हई।" हम कहन, "बिट्टी, लिया लड्डू वड्डू खाए लिया, पानी पी लिया, बैठा चाह बनाए दी, चाह पी लिया, पकौड़ी वकौड़ी छान दी, खाए लिया।" त कही, "नाही भौजी, आने दिन कहियो आउब तब खाबै।" ए बड़की जीजी, जब वही आवत ही रहिन त हम अलुइया खेतवा में रहेन अपने, वही सड़किया पर की त आइन ही, त हम देखेन उनका बेवगिया एकदम पचकी रही, कुछ हमें जैसे लागत रहा धरे नाय हईन। अच्छा, मने तै देखे वनका आवत का? तब का जीजी, हम वही अलुइया खेतवा में घास छोलत रहन है, तब आवत ही रहिन, हम गोहरउबो किहन तौने की, "हे बिट्टी, बिट्टी हो।" हम कहन, "अरे, अकेले कैसे चली जा आवत यहाँ?" लेकिन बोली नाय है। हम कहन कि जान ना सुने हुए भाई, तब के हम कहन घरा चलते नहीं है, अब भाई घरा जाब त मिलबै करिहै। हमें कौन पता रहा जीजी कि मैं तुरंते औते भर में तुरंते भागी लइहैं। तब जीजी वह घास छुअली के घास भरेन आ मूड़े पे धरेन, हम कहन चली जल्दी जल्दी, आज बिट्टी आए हैं, चली तिनचे समकेरे लौट चली। आ जैसे देखत है, सड़की पहुँची ना है, तबले देखत है ये लौटी रहीन। अब जीजी इनके बैगी प हमार नजर परी, हैं? हम देखेन, हम एकदम बहुत ध्यान से देखेन जीजी। हम कहन आवत ही रहीन, तब इनके बैगिया एकदम पचकी रही, जैसे कुछ धरे ना रही। अब लौटानी में ई काव धइल ही दादा, गुब्बारा अस फूल गए बैगिया। काव देहे रहे रे दखिनाही, गुब्बारा अस उनके बैगिया फूल गए? अरे बड़की जीजी, हम का वनका दियबै? हम तो उनके लगल पहुँचियो नाय पाए रहन है कि कहिन हम जात हई, जात हई। लड्डू लइके गए रहन, लड्डूयो नाय खाइन ही। अरे बहिनी, तब का बैगिया में भर के लइके गइन? हमें लागत बा जीजी, ई बुढ़िया कौनो गड़बड़ घोटाला करत बियाय। हाँ जीजी, हमहू के ऐसे लागत है। अब देखा, हर 15 दिन, महीना पे, दूसरे महीना, तीसरे महीना, हरदम हरदम दौड़ दौड़ चली आवत हिन बिट्टी। अब अपने सबसे नाय मिलतिन। हाँ, उन्हीं बूढ़ा से मिल के और बैगी में का जानी काव काव भर के लइके निकल लिया थिन। हाँ, सही कहत है, अबहीं हमरे याद आवा। अरे, जब तोहन खिचड़िया का मेलवा देखे चला गा रहे अपने नैहरवा, अब की। हाँ, हाँ, जीजी, हमरे दुनो जनी गए रहन, तू घर ही रही। हाँ, तब वहू दिन आई रहिन। हाँ, तब हम कही कि जान मेला वाला देखे आई रही हुए। आई बहिनी गई घर में, तब हम कहन आई है कि जान रहबै करे। अब का हुआ, मेलवा के दिन आहिन त चली जइहैं। अब बहिनी यही मारा हम निधरत रहन, तब अपन घरे चली, घरे गई, अपन खात पियती रहिन, त हम कहन जाई बहिनी, हम घास छुअल लाई, तू घरा रहियो। अहे बहिनी, हम घास लइके लौटे न पाएन, पता लाग फरार होइ गइन। चटकीला हमसे कहत रहिन ही कि तोहार नंदिया आई रही, त तोहार अम्मा का जानी का भर के देहे रहिन झोरवा में और बैगिया में। लेकिन हम सांस ना लिहन, हम कहन नंदी हुए आई रहिन, कुछ दइन देहे वही त कवन दिक्कत बाटे, कवन के हक अधिकार नाय ना, यही मारे बहिनी हम सांस ना लिहन बूढ़ा से। बड़की जीजी सीधा पानी लइके जाए, दाना चबैना लइके जाए, अपन बर बिदाई लइके जाए, हियाँ तक तो ठीक बा जीजी, लेकिन हमें लागत कुछ ज्यादा ही मैटर चलत बा माई बिटिया के। हाँ बहिनी, जैसे बूढ़ा पेंशनिया पावत हिन, तैसे नंदियो दौड़ के आवत हिन। हाँ जीजी, अब देखा, अपने सब कहियो कुछ लिए कही थी, तो बूढ़ा कहिए, "हमरे पैसा ना आई ना, हमरे पैसा ना आई ना।" अरे बहिनी, उतना जोर हमार तबीयत खराब रही, मरे लाग रहन, खटिया पे चपकी रहन, तवन बुढ़िया एको चवन्नी नाई दिहिस, तो वैसे काव दे। लेकिन हे जीजी, ऐसा काम ना चले, एकर पता लगावे के पड़े कि बूढ़ा का कलाकारी करती है अपने बिटिया साथे मिल के। हाँ बड़की जीजी, ऐसा ना हुए बूढ़ा कुल रुपया अपने बिटिया किया सरकाई दिए। अरे रुपयवा तो रुपयवा हुए जीजी, सुनी थी बूढ़ा गहनवा खूब गंभीर गंभीर धरे हैं, उहउ सोने का है। और का बहिनी, धरे तो हइये हैं, सोने का हबियल धरे हैं, सोने का कंगन धरे हैं, सोने का कनफूल धरे हैं, और बहिनी सोने का गलेबंद धरे हैं, कुल हमका देखाए रहिन, हम देखे हैं, एक एक सामान देखे हैं। ए जीजी, हमका नाय देखाई बूढ़ा। हमहू का नाय देखाई जीजी, एकरे माने तुहका ज्यादा मानत ही बूढ़ा, हमका नाय मानती। अरे चुप रह तू बहिनी, आपस में न झगड़ा करा, पहिले जौन बड़का मैटर बा ओकरे बारे में सोचा। सही कहू जीजी, आपसी झगड़ा जल्ले नुकसानदायक बा अपने सबका। पहले मेन पॉइंट पे आवा जाए, वो मेन पॉइंट पता लगावे जरूरी बाटे कि का माजरा चलत बा माई बिटिया में। हाँ, सही कहत है तोहन। ए बड़की जीजी, हमार तो दिमागवा ही नाय काम करत, तू ही कौनो अकिल दौड़ाउतू। हाँ जीजी, पता लगाउतू, ई का बूढ़ा खेल खेलत हैं। चला ठीक बा बहिनी, बिहान जाए के बा मौसी खिया नेउते, बिहान हम बूढ़ा के कुल पोल खोलब। त ठीक बा जीजी, जाई हम खाना वाना बनाई ली, आ तू जौन करे के होए कई लिया, त पता लगायु। हाँ, हाँ, हम तो पता लगौबे करब, लेकिन सुना, जब बूढ़ा का फोन आवे और बिटिया से बतलाए, तब आड़े आड़े लुकाए लुकाए चुप्पे चुप्पे सुना करा दोनों जनी। हाँ, देखा का बतलात ही बूढ़ा। अरे बड़की जीजी, अब्बे बिटिया के फोन आ जात ना, तब बुढ़िया चली जात हुआँ बगिया मा। इतनी दूर चली जात है कि हमरे सब जाबे न करी हुआँ। और का जीजी, कि त स्कूलवा चली जइहैं, कि त हो हुआँ कुढ़ैला चली जात हिन। इतनी इतनी दूर जात हिन फोन बतलाए बिटिया से। के जाए ओतनी दूर उनका फोन सुने? बड़ी चालाकी करती बा बुढ़िया, एकर मतलब कुछ ना कुछ गड़बड़ जरूर बा बहिनी। अब का जीजी, उहे त हमहू कहत हई, गड़बड़ ना हुआ त बूढ़ा अपने सबके परसैधे ना बतलातीन, बोलतीन और ना उनका कुछ देतीन लेतीन। ठीक बा, जवन कुछ हुए ओके त हम पता लगाई लेबै। तू सब जनी अपन काम करा, हमहू अपन काम करी। बूढ़ा हमार घरहिन में खेलारी खेलत ही है बहिनी। हाँ, पतोहन से ये खेला खेलत ही है, लेकिन हमसे खेलारी ना चले बूढ़ा का। हम तो पता लगाइन के रहब कि बूढ़ा कवन खेल खेलत ही है। कहो हे अम्मा, तुहू तो चलबू नेउतवा मौसी खिया? नाही, यही जाड़म हम नेउता फेउता ना जाबै, तोहरे सब जनी चली जा। यही जाड़म जाई, दुनिया भर के सब भीरी रहे, ना कहूँ ओढ़े गल्ली, ना बिछावे गल्ली, ना वलरे गल्ली, वहीं परेशान होइ जाबै। तोहरे सब चली जा, हम ना जाबो अब। हाँ, हमरी ताई खिचड़ी उचड़ी बनाई के जायु, अपन हम खाई लेबै यही। अरे अम्मा, चलतिउ ना, मौसी एतना चिरौरी किहे रहिन ही, और ना चलबू तो कहिहैं कि अउबै नाई किहिन। ओतना बड़ा घर बा उनके, तुहका वलरइन बैठे गल्ली न मिले। जब कहि दिहन मोटका हम ना जाबे त ना जाबे, तू सब जनी जा। अच्छा, अच्छा ठीक बा अम्मा, त रहै दिया जाए का। हम ई कहत हई ना अम्मा कि मौसी खिया शादी में जात हई, त सोचत हई उहे बनारसिया साड़िया पहिरी ली, जौन खरीदे रहू हमरे बियाहवा में। कहत बा जा पहिरी लिया, का हम रोके हई? अरे अम्मा, हम तो कहत रहन चलतू तो ज्यादा नीक रहा। अब हुआँ देखा सब तमाम रिश्तेदार आए रही हैं, तोहार सहेली वहेली आए रही हैं, अपन चलतू तो उन्हों सबसे मेल भेंट कई लेती। बड़की मौसी आए हुई हैं, छोटकी मौसी आए हुई हैं, बम्बई वाली मौसी आए हुई हैं, चलतू तो सबसे मिली न लेती। नानी तो आई है न अम्मा, इतना बुढ़ाई गई है, नानी आवती है मौसी खिया बियाहे में, तो तुहू ना चलती? अच्छा ना तो कम से कम अपने अम्मा से तो मिली लेबू। अरे हम कहियो चली जाबे, अम्मा से मिली आउब घरही, तू सब जनी नेउता जा। चला फिर ठीक बा अम्मा, ना जाबू तो रहै दिया, हमहिन चली जात हई। और ई कहत रहन ना अम्मा कि उहे बनारसिया साड़िया आपन पहिर के जवइया हई। अरे तो जातू ना, का हम तुहे पकड़े हई? हरदम हरदम का हमसे कहती है? अम्मा हो, हम एकरे मारा कहत हई कि बनारसी साड़िया पहिरब तो उहे आपन हरवा दे देतू 9 लखा वाला, उहे पहिर ली तो बढ़िया अच्छा लागत। यह भारी वाली साड़ी बा अम्मा, त तिनची भारी वाला सेटव पहिरब तबै त जमी। अरे माई रे माई, अब काव करी? मोटकी त हार मांगती बाटे, अब कैसे हम ऐसे कवन बहाना मारी? मोटका, कवन जरूरी बाटे शादी ब्याह में इतना भारी हार पहिर के जाए का? उहो सोने का। हल्का वाला कौनो मंगलसूत्र ऊत्र पहिर लिया, कौनो सेट, उहे पहिर के चली जायो। आजकल देखती नहीं हो, जुग जमाना खराब बाटे, शादी ब्याह में चोरी चकारी के बड़ा खतरा रहत है। वह नकली सकली वाला पहिर के जा, सोना पहिर के जइहैं। अरे अम्मा, जब गौने बियाहे न पहिरब सोना चांदी त का हुआँ कहिया पहिरब? के तू तय बनवावत है मनई? अब सोने के पहिरे रही है, हम चलब नकली पहिरब? अम्मा, हमका उहे आपन हार दिया, हम उहे पहिर के जाबे। हे राम, अब कैसे हम बताई ऐसे कि हरवा अपने बिटिया के दे दे है? का भई अम्मा, काहे के घूम घूम पछावा के मुँह कई लेती है? नाही, हम हार वार ना देबै। जा, उहे जो नकली उकली हुए तोहरे लगे, उहे पहिर के जा। कहो अम्मा, जब तू अपने पतोहुन का ना दियबू तो केका दियबू पहिरे का? केकरी ताई धरे है? घर दुआर हमरे सब संभारे है तोहार, आ तू हमरे सब का ना दियबू तो केका दियबू? अम्मा, हमका उहे हार दे दिया, हम उहे पहिर के जाब, हम दूसर कुछ पहिरब बहिरब ना। कहाँ बा मोटका हार? कहाँ बा? बाय बाय ना आयु। अरे अम्मा, ई का कहती है? काहे ना बाटे? का किहू जौन धरे रहे हरवा हरवा कुल? अपने बिटिया के दे दिहन और का कह दिहन मोटका? ए हमारी मैया हो, ई का कहती है अम्मा? बिट्टी के दे दिहू? कहिया दिहू? वाह, देखा बड़की जीजी, कह दिही बूढ़ा कांड। हम तो पहिले जान गयन है कि कौनो न कौनो कांड जरूर करती है माई बिटिया। हो अम्मा, एकरे पहिले तू सोने कंगन आपन दई देहे रहू अनका, तबो हमरे सब कुछ नाई कहन, आ तू हरवो दई दिहियो। हाँ, दइ तो दिहन मोटकऊ, काव करबू? अपने बिटिया के देहे है का दूसरे के देहे है? अरे ठीक बा अम्मा दिहू, लेकिन कम से कम एक दाईं हमरे सबसे बताए तो दिए के रहा है, एक दाईं हमरे सबसे कहबो नाई किहू, और ऐसे कुल सामान दइ दिहू अपने मने। अच्छा, सामान हमार, बिटिया हमार, तू से काहे पूछी मोटका? हाँ, काहे पूछी? हमार चीज बत्ती रही, हमार गहना रहा, हमार रुपया पैसा रहा, हम जेका मन कहे वका दिया भाई। अहि रे मोरी मैया, होई गा ललका जीजी कल्याण, हमका लागत है बूढ़ा रुपयवो कुल नघाई दीन बिटिया किहाँ। हाँ, सही कहत है, बूढ़ा के बात कहीं से लागत बाय। ए बड़की जीजी, बड़की जीजी हो, पूछा रुपयवो दइ देहे हैं। आपका नाम खड़ी होई के खुसुर खुसुर करती है घुघुट्टा है, दइ तो देहे है रुपयवा, दइ तो दिहन, काव करबू? अरे हमारी मैया हो, काव कही अम्मा, रुपयवा दइ देहे है? हाँ, दइ देहे है रुपया। हमार जितनी पेंशन रही, वका दइ दिहन अपने बिटिया का, और जौन हमरे खाता में पैसा रहा, उहउ दइ दिहन 5 लाख। का करबू? का कइ लियाबू सब जनिया? हमार बिटिया हमका इतना मोहात है, जब आवत तब हमरी ताई पराउटीन पाउडर लइके आवे, काजू बादाम लइके आवे, और इनके सब जनी मार डाढ़ा दिहे है, अपने बिटिया कुछ दियबे न करी। काहे न दी? दइ दिहन हम कुल रुपया पैसा। अच्छा चला ठीक बा अम्मा, जवन देहे हऊ तवन दइ देहे हऊ, अब जवन बची हुए तवन हमरे तीनों जनी बाँट दिया, हमरे सब तो आखिर कुछ हुई। बची हुए, कुछ ना बची, बची बा, कुल हम दइ दिहन अपने बिटिया का। अरे रमाई हो रमाई, अरे मैया हो, का अम्मा, कुल रुपया पैसा गहना गुरिया कुल तू बिटिया का अपने दइ दिहू? हाँ, दइ दिहन। अरे अम्मा, कुछ तो हमरे सबके बारे में सोचे के रहा, एकदम से हमरे सबका गई ताल कइ दिहू। का करे तोहरे सब जनी के बारे में सोची, हैं? का करे सोची? तू सब जनी हमरे बारे में सोचा थी? हमार बिटिया हमरे बारे में खाली सोचा था। हम दइ दिहन अपने बिटिया कुल। का करबू तोहरे सब? ए अम्मा, तू अपने बिटिया के दिया सर सामान, ओकरी ताई ना हम हरकत है। लेकिन अब कहा कि तू सारा जितना जेवर गहना बा कुल अपने बिटिया के दइ दिया, ई तू गलत करती है अम्मा। का गलत करत है मोटका? हैं? का गलत करत है? हमरे बिटिया के नाई अधिकार बा? एक बात कान खोल के सुन लियो, हमरे बिटिया के हियाँ के पाई पाई पे अधिकार बा। हमरे घरे के हर सामान पे हमरे बिटिया का अधिकार बा। त कहो अम्मा, ई बतावा, बेटउवन के नाई कौनो अधिकार बा? एक बात जान लियो अम्मा, बेटी तुमका उल्लू बनावती है, बेवकूफ बनावती है, जानियो। एक दिन पछताबू। उतना सीधी मन का समझती है, उतना सीधी में है ही नहीं। एक दिन ना मुड़े फाड़ धई के पछतानी तो कहियो। जा, जा, जा मोटका, वो हमार बिटिया हुए, हैं? तूसे ज्यादा हम जानी थी वका। तू का बताबू हमरे बिटिया के बारे में? ठीक बा अम्मा, जब तहार बिटिया हुए तू ज्यादा समझा तू तो समझा, तोका तो कुछ समझाबो बेकार बा। चला छोटका मझिला, पत्ता साफ बा, बूढ़ा कुल गहना गुरिया पैसा कौड़ी सब अपने बिटिया के दई के बैठी है। ओ ही रे मोरी मैया, जा बूढ़ा काहे के हमरे सबका गटैया काट लिहू? हे बूढ़ा, जवन किहू सब ठीकै करे है। हाँ, जैसे कुल धना बिटिया के दई दिहू ना, वैसे अपन सेवो वनही बिटिया से जाके करायो। हाँ, हम तो तुमका छुआ बना, मारे लगबू पानी ना दियब, एक गिलास की पानी दई दी। हाँ, काहे घबराती है? अच्छा चुप रहा मझिला, रह दिया, कुछ ना कहा, जवन करिन तवन करे दिया। काहे अपन बिगाड़े हैं तो तुम अपन बिगाड़ लेबू, जे जैसे करे ओकर वैसे भरे। हाँ, हाँ, जा, ना करी सेवा को जनी हमार, हमार बिटिया बा हमार सेवा करे के ताई। ठीक बा बूढ़ा, आवे दिया समय, देखी तोहार बिटिया तोहार केतनी सेवा करत है। अच्छा चुपाई में रहे दे, बोल ना, चल, चल रहे दे, जवन करिन बूढ़ा तवन करिन। का भा बड़की दुलहिन, आवत बा बेटउआ कि नाय आवत बा? अरे अम्मा आए तौ, लेकिन जतना का उम्मीद किहे रही वतना पैसवा नाय मिला बाय, नाय मिला बा। हाय रे मोरी मैया, अब का हुए? अब कैसे तोहरे बुढ़ऊ के जियरा बचे? हाँ अम्मा, बात तो सही कहत यहाँ। डॉक्टर साहब इतना रुपया मांग लेहे हैं ऑपरेशन में, ये उतना पैसा कहाँ से जुहाई पावा जाए? हे जीजी, हमहू अपने नैहरे से 3 लाख रुपया मांग लिहन। हमार नैहर गरीब बाटे, तब 1 लाख जुहाई के दिहिन तोहरो बाबू, और छोटकी को नैहरे से 1.5 लाख रुपया आई गए। अरे बहिनी, सब जनी अपने सकिया भजुआर लगावा गा, लेकिन डॉक्टर साहब 10 लाख रुपया मांगे हैं। 10 लाख रुपया कैसे जुहाई पावा जाए? अब तो हमार बुढ़वा ना बचे, अब हमारे बुढ़वा के जीव चला जाए। ए अम्मा, बुरा ना माने तू तो एक ठो बात ही कही थी। अरे बड़की दुलहिन अम्मा, बुरा लागे वाली कवन बात बा? कहा जवन कहाई खुए। हे अम्मा, हम तो कहा था एक दाई बिट्टी से कही के देखा कि जान कुछ जुगाड़ कई दिए मनहू। हाँ अम्मा, अब तो नंदुआई के नौकरियो लाग गए सरकारी वाली, पूरा हरे पैसा कमाता है नंदुआई, और तुहू ढुआई ढुआई देहे रहियो, उनके लगा तो हुआ करे। मांगा अम्मा जी, बिट्टी जरूर देई है। चुप रहा बहिनी, भले हमार गिरानी दिने आइगा बाटे, लेकिन अभी इतना नाय हम गई ताल होई गए है कि चली बिटिया से मांगी। बिटिया क हियाँ दिया जात है, लिया नाई जात दुलहिन। अरे अम्मा, हम ओस लिए थोड़ो कहत हई, कर्जा लिए कहत हई, ले लिया, हमरे सब भर देबे बदिया मा, बुढ़ऊ ठिकाए त जइहें कम से कम। नाही, हम कर्जा वर्जा ना मांगब। अच्छा ठीक बा अम्मा, ना कर्जा मांगब, त कम जवन तू आपन पैसवा देहे रही उहै मांग लिया। हाँ अम्मा, बीसन लाख रुपया तोहरे खाता में रही ही, धीरे धीरे, धीरे धीरे, थोरे थोर कइके कुल तो दइ दिहे रहू बिट्टी का, कम से कम कुछ तो मांग लिया। आखिर अम्मा गहनवा तो कुल दइ देहे हयू, अब उहै गहना हुआ तो गहनवा बेच के ना बाबा के दवाइया कराइ लिया जात। बतावा अम्मा, हमहू आपन कुल गहना बेच दिहन, जिज्जी आपन कुल गहना बेच दिहिन, छोटकी कुल गहना दइ दिहिस। अब हमरे सब केतना काव करी बतावा, जेतना हमरे सबसे होई सपरत बा ओतना करत हई। अब का करी, केहू कहूँ चोरी डकैती करे जाई? ए अम्मा, डॉक्टर साहब कहे हैं बिहान पैसा जमा कराई दिया जाए, नहीं फिर ऑपरेशन ना होए तो जहर फैल जाए, खतरा बा उनके बाबा के जान के। फोन करा बिट्टी के लगे अम्मा, और उनके पैसा ना मांगत, कम से कम आपन त मांग लिया। नाही बड़की दुलहिन, पैसा वैसा त हम ना मांगब, लावा गहनवै मांग लिया काठू। हाँ त अम्मा गहनवै मांग लिया, 9-10 लाख के त गहनवो बाटे तोहार चंदर हरवो। हाँ दुलहिन सही कहती है, उहै हमें दइ दिए, हम अपन बेच बाच के अपने बुढ़वा के दवाई कराई लेबै। लगावा जीजी फोनवा, लगाए के दिया बूढ़ा बतलाए। लिया अम्मा बोला, हंडा फ्री करे है। हेलो, हेलो, हाँ माई प्रणाम। खुश रहा बिटिया जिया, नीके रहा। कैसे रे माई, बहुत मना गिरा के बोलत है, सब ठीक ठाक त बाय? अरे बिट्टी का ठीक ठाक बा, तोहार दादा बहुत जोर परेशान है, डॉक्टर साहब ऑपरेशन करे के बोले हैं, जिला अस्पताल में लइके भर्ती है। ओ ही रे मोरी मैया, एतनी बड़ी बात ये हमका तोहन बतउबै नाई की है? अरे बहिनी, अबही हमरे सब लइके आवत हई, ये पैसा वैसा जुगाड़ करत हई, चारी ओरी फोन लगाई के। ये बहिनी, तू बहुत जल्दी चली आवा। अच्छा ठीक बा माई, तब फोन धर, हम तुरंत आवत हई। हम यही चौराहा फैया हई, आए रहन बजारे। ठीक बा बिटिया, बहुत जल्दी आवा। लिया अम्मा, बिट्टी आई नहीं गई। अरे मोर रनिया, अरे मोर बिटिया, अरे बहिनी, दादा तोहार बहुत परेशान है। बचे के भरोसा नहीं ना, डॉक्टर ऑपरेशन करे के बोले हैं। अरे बिटिया, 10 लाख रुपया मांगे हैं डॉक्टर साहब, कहाँ से जुहाई 10 लाख रुपया? अच्छा हे माई, अगर ते पैसा वैसा मांगे के ताई हमें बुलाए हो, तो हम पहले तहिका बताई दी, पैसा हमरे लगे बाय ना ऐसे ती अक्का। का लखत है माई, हम सही कहत हई। अबही दुइयो चार महीने नाय भवा, देखत हू, इतना बड़ा घर बनवाएन, गाड़ी खरीदेन, सारा पैसा वही वारी फंस गवा। हमरे लगे पैसा नाय न माई। अरे बिटिया, ऐसा ना कहा। अरे माई, जब नाय ना तो काहे तैसे झूठ बोली? तो को बिट्टी, तोहार दादा ऐसे मरी जाए? अपने दादा का मोह नाय ना तुहका? अरे मोर बिट्टी, कहूँ से कैसे कैसे जुहाई दिया पैसवा, बदिया में हम तुहका लौटाई दिया भाई। अरे माई, के इतना इतना पैसा कर्जा दे, कैसे हम कही? अब हमरे आदमी के इतनी बड़ी पहचान बाटे, अब पैसा मांग के हम अपन बेइज्जती थोड़ो कराउब। अच्छा हे बिट्टी, ना तोहरे लगे पैसा बाटे, तू अपन पैसा धरे रहा। जवन अम्मा तुहका सोनवा क हरवा देहे रहिन ही, उहे लौटाई दिया। अपन हमरे सब उहे बेच के बुढ़ऊ क दवाई कराई लेबै। कवन हार? कवन हार हमका देहे है माई? हे बिट्टी, झूठ ना बोला, हमरे सब कुल जानी थी। अम्मा खुदे बताए हैं हमरे सबसे, सारा गहना तुहिन का दई दिहिन। का रे माई, भौजी वौजी से बताई देहे? त का भा, काहे ना बताई? हमार पतोह है, हुआँ बताउब ना। तू बहिनी हमार हार हमका दई दिया लाई के, हम उहे बेच के अपने बुढ़वा के दवाई कराउब। रह दिया, केउ हमार मदद करे का। क्या से हार माई, हार वार हम कहिए न बेच दिहन, बेच वेच के पैसा जौन बटुरा रहा घर बनवाई लिहन। आही रे मोरी मैया रे मोरे बप्पा, जा बहिनी, कौन तू धोखा दिहिउ? माई, कमरा में है, जाई हम देख लियो, जाई अपने घरे, हमरे घरे केउ बाई ना आए। तोहार दादा जिए चाहे मर जाए, तुहे देखे जाए जरूरत नाई ना, जा तू अपन घर संभाला। बतावा ले, अपने पतोहुन का चोरी चोरी कुल धन हम लुटाए दिहन तोहरे ऊपर, कुल दई दिहन, अब आज गिरा दिन पे हमें धोखा दई दिहिउ। अब्बे हम कहत रहन अम्मा कि ऐसा काम ना करा, नाई बाद में पछताबू। अरे बड़की दुलहिन, तू सही कहत रहे, लेकिन हम तोहार बतिया नाई मानन, अपने गोड़वा पे खुदे कुल्हाड़ी मारी लिहन। कहत तो रही अम्मा कि बिटियावा हमार सेवा करे, बिटियावा हमार सेवा करे। अब काहे ना तोहर बिटियावा करत बे, काहे भाग बे आए? अरे मझिला दुलहिन, अब कुछ ना बोला, काहे हमरे जरे पे नुअन डावती है यू? तो सबही भैया बहिनी लोगन से हम तो ये कहा भैया बहिनी कि जतना बेटवा पतोह सेवा कइ देइहैं, ओतना बिटिया सेवा करे के ताई ना पहुँचिहैं। त सोच समझ के आप सब जने कौनो कदम उठावत जाया। बिटिया के दिया लिया, लेकिन ओतने दिया लिया कि जतने मा बेटवा पतोह के मान जान बना रहे। बाकी भैया बहनी लोग, वीडियो कैसी लाग आप सबका कमेंट मा लिख के जरूर बतावत जाए, और जाते जाते वीडियो का लाइक कर दिया जाए, और चैनल का सब्सक्राइब करे बिना तो बिल्कुल न जात जाए।